सुनत हा? बोला। अब मुंडन करावे के बाटे, लड़कवा देखत हा धीरे धीरे तना 10-12 साल के होई बाटे। चला चनकन देवी पे ओकर मुंडन कराए देता। चला ठीक है, ढेर दिन के मन्नतउ रही, चला वो चली फिर करवा दी, उनकर मन्नत करवा दी भाई, मन्नत देवी माई के दिनउ आइ के बाटे। अरे नवरात्र आइ के बाटे। हाँ। यार कितना दिन से ओकर बरवो उरवो ना कटवाए पे आवत ही, मन्नत कहिस माना है। हाँ, गोलुआ। हाँ, अम्मा। चल। हाँ। चल, चल, चनकन देवी तोर मुंडन करा दी। चल। चलो, आओ। अरे गोलू के मम्मी। हाँ। आवा चली, उनका गोलू के लिया चला, चला, कब जौन माने हो चली, ओकर हम करवाए देई मुंडनवा। चला ठीक बा। आवा फिर। चल रे। आवा गाड़ी पे बैठे, आवा चली। देखे, आज बहुत थक गए मेला देखत देखत, गोड़ हाथ पिराए ला। हाँ बहिनी, सही कहत हो। मेला ना निक लाग रहा। का का खरीदबू मेला में? और रितु, तोहरे जलेबिये कबूज कइ दे का बहिनी? हाँ कलावती बहिन, सही कहत हो, पेटवा पता न कैसे भव बहिनी। पेट तो आज कौन जलेबी बनाए रहा? हाँ बहिनी। चला सोहता ले तब चला, चली। चला बहिन, चला, चला सोहता लिहा जाए। सालू बहिन ना देखानी। अरे रितु, अरे रानी, तू सब कब आऊ? तोका सब बोला रहे सबेरे के ना। अरे बहिनी, लेट तो ही नहीं आऊ। लेट कहाँ है? हम टाइम से आए, तुम्हें सब लेट है। कब से हम तोका सब देखा, पंडित आई है। चलो ठीक है। हाँ, हम सबले से सब बोल बतलाई ले, तो आवत है, ठीक है, चलो। हम सब। चलो। और बहिन, कहाँ? अरे हमार रितु बहिन, कैसे रहू बहिनी? तोका सुबेरे से बोलाए रहे। अरे सालू बहिन, हम तो भले ही, तू कहाँ रहू बहिनी? बैठ। और मनीता बहिनी, का भले? अरे हमार रानी, अरे हमार जिगर के टुकड़ा रानी, कहाँ रहू बहिनी? तोका सब हम बोलाए रहे, भाई पहुँचत का हो? अरे बहिनी, हम तो पूरा मेला देख लिए। पूरी उरी कब खाए हो? अरे राजू, रितु कबूज कइ दे जलेबी। हाँ बहिनी, काजनी कौन जलेबी नदिया गाड़ा बनाए रहा बहिनी, एकदम पेट में बहुत पिरात बा। पूरा अंत ना है। पता न बहिन, काजनी कौन बनाए रहा नदिया गाड़ा। अरे मरी। हाँ बहिनी, पेटवा जान रही से का बताई। ऐठत होए ना। हाँ, ऐसे ऐठत बा बहिनी। ये सब तब देखत हूँ कैसे अखियों के बैठ कई जाएंगे। आए बहिन, गए दो तीन दाएं। दवाई ले ली। जनी खुद ही रहे देखे मेला टहरे आई है। तो साथे बहिनी जोड़ा, हम तो जोड़ा के साथे आए, उससे मुंडन करा, उससे दर्शन दोनों जने कर लेबे। हाँ, दिया कि ना ही आवत गाँव ना, का हो तोहरे कैसे? अरे बहिनी, सब अपन बता। कौन का मुंडनवा? अब भाई ना पंडित जी का हम देखा ही, तो चला तुम सब चलो। चल। चला हो। चला बहिन। तोहर तो तबीयत खराब बहिनी। का कहत हो बहिन, तोहरे नाते आ नहीं आए इतना। आओ, ठीक है। और रितु दीदी, तोहरे कैसे बा? तोहर तो भुलाइ गए। आए बहिनी, हमरे पाड़े भले हैं। हाँ? हाँ बहिन, भले हैं। पाड़े आए बाटन भले, फोन उन करे रहे। आए बहिनी, भले हैं, लेकिन थोड़ा गुस्सा है, पता न कैसे। काहे गुस्सा आवा तू उनका बहिनी? आए बहिनी, का करे, निम्हर गुस्सा आ जात हैं तो का करे? हम जान जान गुस्सा आए तो का? अच्छा। हाँ बहिन। अबे बम्बई गए हैं पाड़े? नाही बहिन, आएन। हाँ। हाँ। बड़ा लागत है का बहिनी तू? ए बहिनी, काहे कैसन बोलत? नाही, बहुत जलेबी फुल्की खूब खात हो, तबे कहत है चटर पटर ज्यादा हेरत हो तू। नाही बहिन, ऐसन बात ना, यहाँ ऐसन बात हो तो तोका सबक ना बताई। नाही, हमका लागत भले छुपावत हो भले तुम, लेकिन बतावत नाही हम उनका। अरे बहिनी, मनीतवा कहाँ गए? अरे कहाँ गए बहिनी? अरे बहिनी, रंडी लाइन मारत हो पीछे बा, खूब लवंडन का लाइन मारत है। जन काहे फोन आई बा। तोरे जीजा फोन आई रे, बतलिया बैठ के। अरे देखा बहिनी, डरी कितना। हला हो, बतलाए बच के। जीजा तोरे फोन आई। हेलो, हाँ जीजा नमस्ते, कैसन है? ठीक है। चलें ठीक है, चाय और खाना ना खाए ले हैं? चलें ठीक है, और का होत हवे? बहुत सड़ुआइन से बतियाता है, गड़बड़ानी बाटे, तोरे नाव लगाए। ये देखा, कलावती बहन के देख ले। चला भाई, हमें लिया। का हो? का हाल बा जीजा? हाय बहिनी। मन करा था कि चापाकल में कूद के जान दे दी। आए जीजा, बहिनी पगला यहाँ का उल्टा पुल्टा बोल। ला हो, मन अरे, ला, एक तो तोहार बिचो वाली सड़ुआइन। या बा। हमको भी लड़की पटाने आता है। बहुत लाइन मारता है सड़ुआइन देख के। हमको भी लड़की पटाना आता है। का हो? और कैसा खाना ना खाया हो? चला ठीक। चला। का हो, कहाँ रहू इतनी बेर इनका सब एक लड़की? अरे ते सखी तो मिल गए तो का करी, बोलबो बतलाब न करी। अब तो एकर मतलब जेका पाए जाऊ, तू तो जवन है हमका भूल गए हो। अब बताओ तो हम चंदा करवा बिने कस बैठे हैं, तो महाराज पंडित के हम लेके आई है। महाराज के तैयार करन, अपने बहिनी के लिए आई, आई है के बराबर हो गए। हम मौका ना है बहिनी का, बहिनी हमार आ गया, पहले तू एक बैठा हुआ बताई, बड़ी मुश्किल से कैसे सारे के मनाए है ये का हम। चला ठीक। महाराज गोड़ धरता है। जुग जुग जिया। पढ़ाई में आई हैं का सथवा? सथवा रहा थे, छोड़ती ना, हमको जानते ही हो। अच्छा। इनकर खूब बाढ़े बच्चा लड़के। चला, पारी पारी चला। वाह दुल्हन वाह। तोहका कौन आशीर्वाद दे, दूधो नहा पूतो फला। महाराज पा लागी। खुश रहा, हियाँ रहा, चाहे जहाँ बात रहा, जहाँ रहा। देखा, इनकर ऐसा गड़बड़ान, कुछ रच बनाइ दिए, रच बेटवा ही हो। अच्छा, बैठ जा, बैठ जा, कहाँ तो कैसे चलत गए आज ये चाणक्य धाम? तब वहीं तो आ रहे हैं, दिखाते नहीं हैं। अब वह लड़कवा के मुंडन करइबा। मुंडन करइबा? हाँ। तो नाऊ है। बोलावा न लागत बैठा रहत नउआ के। नउआ रहा तो वह चला गवा कहता हमार नउआ। बैठे पूजा कर ले। बैठा पूजा कर ले जे तब। अब बैठे तू। नउआ बोला। अरे पहले ले मनाल भगवान में दूर आई। पढ़ाई तोहार मोबाइल चलावत ही का? अरे तो सब डिजिटल इंडिया है। पकड़ा। हला, तू ले ले जा साथे, मना ले सब केहू अपने सखी के साथे आई हो। ना हो। कहाँ गए मनितवा? चले। आओ बहिनी, कहाँ? दोनों हाथ जोड़ ले। कपरवा बहिनी चढ़ जाबू। दोनों हाथ जोड़ ले जा। हाँ, यही हनुमान जी के, देवी माई के, सब जितना देवी देवता हैं, सब मना ले। ठीक है? ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदय अरविंदे भवम भवानी सहितम नमामि। छोड़ दे, कहा दे। ले। फूल अच्छे फेर ले सबके। तोहरे लड़के के सुख समृद्धि बढ़े, परिवार एकदम बड़ा बढ़िया से बना रहा, खूब कमात धमात रहे सब, ठीक बा? नीलाम्बुजश्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम बाणो महासायक चारु चापम नमामि रामम रघुवंशनाथम। छोड़ दे बच्चा। ले, ले, तोर बात तोहार से पंडित का बुलाए थे फोन दे। पढ़ाई नो? हाँ हो। आई फोनवा लगाओ ना, वो देखे कहाँ सरवा यहीं तो आए रहा भाई हरामखोरवा। रुको रहा। कह जाओ 150 कमाइल मोटा पार्टी पकड़े है यार। हाँ, जैसे रोज ना मिलते हैं, रोज रोज। ला। ला, बेल पता ही चढ़ा दे, हाथ खुश ना हो। ला हो। महाराज। हाँ, फोन लगाए, बतला के हम इनका सही टोल पूर कर दे। हेलो। अतुलित बल धामम हेम शैलाभदेहम धनुज वन किशानम ज्ञानिनाम अमृतम सकल गुण निधानम वानराणाम अधीशम रघुपति भक्तम वात जातम नमामि। सुर नर मुनि सब होई सुखारे जब लग गंग जमुन जल धारा। अचल रहे यही बात तुम्हारा। सुन सिय सत्य असीस हमारी, पूजी मन कामना तुम्हारी। चढ़ाए दे, गोड़ धइ ले जाए। और दक्षिणे जवन होए तोरे पास, दक्षिणे दे के महाराज गोड़ धइ ले, अब हवा शर्मा बाटेन, बुलाए दे ही, मुड़न करा ले जा। ले जावा, बुलाए दे अपने, कहाँ गए तोर चढ़ाई ही कुछ दक्षिणे, दक्षिणे। बुलावा, कुछ दक्षिणे चढ़वावा। हाँ महाराज। अब पूजा संपन्न करा जाए आप सबके। अच्छा। अब हाँ ना बुलाए तई जा, चंदा चला ले मुड़न, भगवान तोहार सब एकदम कल्याण कराई। दक्षिणे उक्षिणे होई, जौन होई, चढ़ाए दे। अच्छा, हम चढ़ाए देत है, नउवे कहाँ तो? कहाँ नउवे बुलाए ही ने? हाँ। चढ़ाए दे, बा नउवे बा। चलो ठीक है, हम चढ़ाए देत है, कौनो बात नहीं। कितना चढ़ाई? जवन तोहर सबे के शक्ति हो सके। नउवे। जय हो। पगलाई वाला। ए पाले! सोंडवा ओकर कैसे होए? चला हम बुलाए तहने। कहाँ गए नउवा? जल्दी से करा, नाहीं पता लाग कि आओ बेबे। ए शर्मा। हाँ। अरे, इनके गदलवा के लड़की, पापा के बुलाए ले। कहाँ गए? तमाम कर ले भाई भैया ने। जनता यार, जब मुड़न कर देबा ने, का हो? तो मरत है नहीं। का हो मालकिन, कहाँ गए? लड़के के बपवा कहाँ गए? गाय कतौ का लागत है। ए, बुलाओ, 500 बुलाए ले, तब काटब हम बरवा। तय कर लिया भैया शर्मा, हम बोले बात पापा। करा दे। ना कहो पंडित बैठाए दे हैं, जाने? हाँ यार। आवा। का हो, का बात है? पैसा मांगता है, कहते हैं 551 तो तक पूरे लगाई ना, इतना लगाओ। अरे, 551 रुपये इकट्ठा ही मांग लेते हैं हो। 10 रुपये में चोंडा छोला तो जाए। अरे, 10 साल खोई जब पहले दाएं बनवा, अरे तो यार। 21 रुपये में पूरी जिंदगी बनवाए, तू 551 भागा जाता है। ओ महाराज, देवी धाम पे आए हैं। अब ओका बतला, बता दे, उनका चल, नहीं भाई, गलत बात है। 551। भैया, फंसावत है का, हमका लागत है। अरे भाई, हम काहे फंसाए, हम पंडित में नहीं काहे फंसाए? 101 रुपये वहू दिन, 551 यहाँ दे तो कितना चला? यार, बतावा। ठीक बे, ना ज्यादा तो 101 हू दे दे। बस हम नहीं, देखा, हम 21 रुपये देब, 21 रुपये में बनवाई सब दिन, अब ऐसी ज्यादा हम देखा, हे जजमान, देवी देवथाने आई है, झगड़ा झंझट ना करे, जा, 10, 20, 50 कुछ खोट ना है। हम ना जाए तो ओकरे चला, जा। पूछे, का हो, कैसे करबू? कितना अब आई हो, तो ऐसे खाए लौट जाबू। 21 रुपये में पूरे जीवन बीत गए, ससुर बनवा, अरे, बनवा, दे, 500 दे, दे। कैसे बुढ़ा हो गया, हाँ। तब का, बुढ़ा गया, लड़को का कहते हैं, नहीं यार, हम तो ऐसे ना अरे, दा भाई, ओ, नहीं, दा। 551 ना दे भाई। चार का 101 जा, छोड़ा था। 151 दे, केवल वही 21 दे, केवल सब दिन दी नहीं। कहो पंडित, कितने, कम से कम 51 रुपये? नहीं, 51। अरे, हम तो 51 रुपये लेबे, अरे, तो दिन भर में 51 रुपये हम बैठ कमा, लड़के बच्चे हमरे ना अरे, है। खर्चा का है ना, 10,000 रुपये दे दी, मेहरारू को भी दे दी, बेटे, उन्हों दे दी, अरे, यहाँ पर पड़ा रहा, कुर्सी दे। अरे, अपन झेल नहीं पावत है एक बार। चला बनवा, जो तुम दे, तुम दे राम भरोसे। चलो, ठीक है, बनवा। कहो कि बरवा और ओपन कर। बरवा। बनवा। कहाँ गए फुआ लड़के को? ई तो झटकत हो बहुत। पूछे बनवाए। बनवा ले। अरे देखा हो। अरे रस्सी ले गोड़ा पे बान्हा कर यार। बनवा, बनवा। फर्क है तो सारे कितना मारा मुड़े। जैसे आधा गर्दन वही काट दे क्या सारे? ऐसे ना आते हैं ना? नहीं। ऐसे चोंडा बनवा सारे नहीं याद करें कुछ दिन तक। क्या पता? आधा बरवा छोड़ दे सर, कैसे? छोड़ ना आए। हाँ। हम ऐसे मंत्र भी बच्चा पढ़े हैं, तू मारे नीचे। हम बगल में रहते हैं। अब जा तू बनवा ले। बनवा, बनवा, छोला हो मत। तो नहवाए नाई दिया, कहाँ पर लड़की हो के?